घर बनी, दुआर बनी, टाइल लगी, ट्रैक्टर आई, थार आई, फार्चूनर आई, सब आई जाई। करोड़न वाला गेम खेलत आई हम। एहे यहाँ का तू कमा के हमका? देखा, हमरे नैहर से लेहे आए 1-1.5 लाख रुपया, ओकर देख नाम ना लेहन हमसे यहाँ। अरे दाई जन मुँह ना फेंक देबन करे। देख। अरे खिया तो 94 लाख रुपया लिया है। आज हमका रुपया चाहिए। कहाँ से इतना पैसा देबै? ई हम नहीं जानी भाई। बाबू सही बात तो कहा ई हम नहीं जानी। हाँ, बतावा। एकदम से बेकार होइ गया था बेटवा। समझा करा तई, गरीबो मनई के ध्यान द्या भैया। का समझाए बाबू, हमरे नैहरों से ले आए 1-1.5 लाख रुपया। 40,000 का लगावत ही, देखी। बोकरी कोट आ जाई। दा तेरी की यार। का बे? आउट कइ दे। का होई मोबाइल में ते घुसा रहत है हमेशा? का हो बाबू? ससुर का होई मोबाइल में, जब देखा तब कहूँ यहाँ मड़ई में, कहूँ जाबा सारे छते बैठ जाबा, कहूँ जब देखा तब वही मोबाइल में कानी का खुदुर बुदुर करत रहा थे। ए बाबू ए। हाँ। करोड़पति बने वाला ही। हाँ, ससुर ही मोबाइल में घुसा रहा, करोड़पति बनबे तू। काम धंधा करे के नहीं है, और तू जो ना ते ही मोबाइल अरे बाबू, करोड़पति बने वाला, टेंशन जिन ले, सब जौन घर दुआर मड़ही उड़ही आए ना, सब बड़ा बड़ा बंगला बन जाई, टेंशन जिन ले, घरे जौन जौन अबे बढ़िया तो तू काम धाम करबे तो बनबे कि ऐसे ही मोबाइल में घुसा रहबे तो बनबे तू इतना करोड़पति? अरे मोबाइलिए सोबा ही करता है साहब। ई ससुर मोबाइलिए से हो तो मोबाइलिए तो खाए के दे दे। अरे दई देबई करी ना, पूरा जमीन जायदाद पूरा अपने तरफ होइ जाई। टेंशन काहे ले? घर बनी, दुआर बनी, टाइल लगी, ट्रैक्टर आई, थार आई, फार्चूनर आई, सब आई जाई। अगर करोड़न वाला गेम खेलत ही हम, ऐसा वैसा गेम ना भाई। का गेम बे? अरे गेम अटे, लाइव गेम है यार। ससुर, जब देखा तब वही मोबाइल में, काम धंधा करे के नहीं, यही बैठी ही रही हूँ, लेकिन लुकुर टुकुर टुकुर करत ही रही है वही में। अरे, ई सब जौन कपड़ा उपड़ा पहने आ ना, हाँ, बढ़िया तो पहन लेब्या। देखत रहा ख्वाब, बैठे बैठे काम धंधा नहीं ख्वाब करे। नहीं, जीते ही वाला ही करोड़ों रुपया, तू जीते वाला है। अरे जा, खेला दे हमका। नहीं तो। का रे शिवानी, हाँ। 5000 रुपया दे दे तो। एहे यहाँ का तू कमा के हमका, जौन हमसे मांगता है 5000 रुपया? अरे दे यार, जरूरी है, गेम खेलत है लाइव वाला। देखो, हमारे पास पैसा वैसा नहीं है, समझेंगे? अरे दे दे, करोड़पति अरबपति बने वाला, घर दुआर सही करावे का यार, तोको तो अपने पड़ी है। करोड़पति बना चाहे जौन बना, हमसे नहीं मतलब है, हमारे पास पैसा नहीं है, ना देबे हम। दे, मस्ती उस्ती ना कर, ठीक है? हम काहे तोसे मस्ती करबे यार, हमरे पास पैसे नहीं है, जा तू हियाँ से। ना देबू? नहीं है हमरे पास पैसा। का देखा, हमरे नैहर से लेहे आए 1-1.5 लाख रुपया, ओकर देख नाम ना लेहन हमसे यहाँ। अरे दाई जन मुँह ना फेंक देबन करे। देखा तो ही मुँह फेंकत गया तू। देबू कि ना? नहीं है हमरे पास, जा तू हियाँ से। ना देबू? नहीं। का सोचा जुगाड़ ना कई पाऊ पैसा का? हाँ, जा कई ला पैसा जुगाड़, जा। ना देबू ना? नहीं है हमरे पास। ना तेरी के जात ही जुगाड़ ना कई पाऊ, देखा कैसे जुगाड़ अबहिन करी थी। हाँ, जा, जा। जात ही। जा। कमाए धमाए चला ही मुँह बाइक मांगे कटुआ से। जमींदार साहब नमस्ते। भैया, भैया नमस्ते। कहा तही? हाँ। साहेब। हाँ। तनी साहब से काम रहा। का काम रहा भैया? कहा तही? हाँ। 2 लाख रुपये उधार दे दे। अरे यार चिमिरखी भैया, अबे हम तोका 20-25 लाख रुपया देहे है, हाँ। ओकर दई नहीं पाया 10% ब्याज पे। अरे दई और 2 लाख फिर मांगे चला आया यार। अरे दई देबै, ब्याज लगाओ ता देबै। ना, हम पैसा वैसा ना देब। अरे दई दे यार, बड़ी आशा से आए ही जमींदार साहब, दई दे। देहा जी सेठ। अरे अबे लौटाए नहीं एको रुपया। दई देब, दई देब भैया। कब दे देबे? अरे 10 दिन का हमका विश्वास नहीं पड़ता राजू भैया। 10 दिन का मोहलत दे दे बस, 10 दिन में देबै। 11वाँ ना होई देबै, 10 दिन का मोहलत। 20-25 लाख लग बा, का करे ले जाए, ले जाए। दे देबै, 2 लाख और दे देता सरकार। तोने छोट मोट रकम नहीं। 2 लाख। 2 लाख मांगत है। दई दे, हम दई देबै। डार फरी है इनमें से। दई देबै, 10 दिन का मोहलत दे, 10वें दिन हम दई देबै, 11वाँ ना होई देबै, दई दे, दई दे सरकार। का सोचत है राजू? दई दे भैया। अरे अब सोचे का, दई दे। लग जा, लग जा, कहूँ कुछ करत होई। नहीं भैया, 10 दिन का टाइम दे दे बस, 10वें दिन हम दई देबै। देब तो एक शर्त पे देबै। हाँ। अब जौन 2 लाख रुपया देबे, ओका 20% ब्याज लागी। चला ठीक है, हम 20% ब्याज देबै, मगर दई दे, मगर दई दे। और लेकिन फिर ओका 10 से 11 दिन ना हो पावा। नहीं, 10वें दिन, 10वें दिन। हाँ, 20% ब्याज पे लागी भाई। हाँ, ठीक, ठीक, जैसन होई वैसन करा, लेकिन अनाज सेठ जान ला, घर दुआर सब लिखा लेंगे, ना पैसा मिला। अरे, सब लिखा ले, हाँ। दई दे मगर, दई दे। रिरकत है, दई दी। दई दे सब। दई दे। दे दे भैया, अरे 10 दिन का मोहलत दे दे बस, 10वें दिन ऐसे हम लाके दई देब, ब्याज जो राजू, सब एक देख के दे दे तो, तै गिन के दे दे तो। अबे करे बियाजू रुपया हुआँ से लेके आए, जेबो में ऐसे पड़ा रहा ना मेरे, 2 लाख रुपया पूरा होई। पूरा यहाँ सेठ एकदम। हाँ, हाँ, पूरा होई, पूरा होई। ए बरे कि ओकरे खिया बियजिया, ओकर 2 लाख रुपया होई गया रहा ना? हाँ, हाँ। उहे करे ले आए। तो दे दे। दे दे, सरकार, दे दे, दे दे। ले, ठीक है। चला, ठीक है सरकार, चलत ही। दसवें दिन हमसे लाके धाई देबै, पूरा झोरा, जितना। ठीक है, ठीक है, लेकिन एकर 20% ब्याज लागी, ठीक है? ठीक, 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 चलत ही, हाँ। ठीक है, जा। चलत ही भैया। जा। जा, जा, जा। गजब मुसीबत यह है यार राजू। अब देखा तोहार सारे आके ऋण के लागत हिन। हैं? अब 20-25 लाख दे, आ वो ना हो लगता है, अइहो दे दिया फिर। अब ऋण कई लाख हम कहे, चला ठीक है, कौनो बात नहीं। अब ई सब बियाजू रुपया आटे, हमार मुरवा थोड़को आटे, अब बियाजू आटे, बियाज आटे, लइ आए रहे। अच्छा। अब ओका फिर दे दिन, फिर ओकर ऊपर कर्जा लाद दिन। चला दे थे ना साहब, दे घरा वरा तो खेतवा तो है ना लिखा लीन जैसे। और का लिखा लेबे कि उही बियाजिए वाले पैसो लिखा लेबे, मुरवा बचा रही हमार। तब ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है, जा सारे के। का बाबू? का कहू दुलहिन? पगला उगलाई गा है काएन? अरे का बताई दुलहिन, हमरे नहीं समझ में आवत है। जब देखा तब वो दिनों रात वही मोबाइलिया में घुसा रहा, का जनी का देखत रहा थी। इतना इतना पैसा का करत ही ने? और सुने है कि तुहू जो ना नैहरे से मंगाए मंगाए ओका पैसा दे दिया है। का करी, हमरे मूड़े पड़ा रहना तो का करी हम? और कुछ समझे में नहीं आवत भाई, का करत बा, कुछ समझे नहीं आवत। लागत सनक उनक गा है कि पगलाइ गया है, भूत सारे के नहीं पकड़ लेहे बा, हमरे समझे में नहीं आवत है कुछ। अब का जनी हम, जब देखा तब, हम जानब का? जब देखा तब पूछित त कहत कि बस करोड़पति बनब, कहूँ ई बनब, कहूँ कहीं एका करवाए देब, ओका करवाए देब, और एकरे जैसे एकदम पागल होइ गया है। कुछ हमरे समझ में आवत नहीं है, लागत है जैसे भूत पकड़ ले कौनो। एकरे बस उहे सनक रहत, बस करोड़पति बनब, अरबपति बनब, ये भाई, फिर हमसे मांगत रहन, हम नाहीं दे पैसा। नहीं, अब देबो जो कर दुलहिन पैसा वैसा, हाँ? ठीक बा। अब पैसा वैसा दे दिहो। ठीक। कस बे, कस बे, कहाँ रहे थे? अरे घरे में तो आहे। कहाँ घरे में अहा? अरे पिपर तरा घरे है। अच्छा, ये बताओ, इतने इतने पैसो लइ जाते करे से का? पहले तो ये बताओ। सब गेमवा, लैबी वाला गेमवा सब लगावत। कौन गेम सारे मोबाइलिया में, कौन तू खेलत रहा था गेम? अरे तो पुरनिया आदमी तो सब ना जनबे। हमरे सब एज का होता है ना, सब समझ में आवत का भाई सब। दुलहिन मारे हाथ तोहिन का बहबंद कइ दिहे यहाँ। अरे चुप रहा, खेल आई दिया। जब देखा देखा सारे के मोबाइल में वही दीवाना है, जब देखा तब मोबाइल में वही लखत रहा था। एका सारे के लागत है मोबाइल वाला भूत पकड़ ले, कुछ समझे में नहीं आवत है। जब देखा तब वाला भूत नाहीं पकड़ लेहे बा। तो का करे है? जौने दिन अरब अरब रुपया वाला बनब ना, वो दिन समझ में आई। हाँ, तू बड़का आज के ख्वाब देखत है, अरबपति बनब, का बनब? ऐसे देखत जा बस, आगे होत है का। दिमाग खराब कर दिया। जब देखा तब मोबाइल, जब देखा तब मोबाइल। कपारे पे शनिचरहा चढ़ा रहा थी इनकरे। बैठा नाहीं देते, जब देखा कचर, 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 कचर लगाए रहा थी। जा तई, जा। जा सारे। दुलहिन तू। तोहार लड़कियाँ हैं ने? अब देखत तो हाथ तू ही ओका चढ़ाए है और का? हम का चढ़ाए ही? हम रही जे का खेते बारी चला जाए तो घर में तो आवत आ तो से। पैदा तू करा कि हम करे ही? अरे पैदा हम करे ही तो का भा? तो ओका देखे वाला चाहिए ना कि हमका देखे वाला चाहिए? का बताई सारे अपने तो बड़ा हो गए ना, कुछ सब शादी ब्याह कर दीन तब अब उनका हम संभारब, उनका हम कुछ समझ नहीं पाए तो का करत का नहीं करत। बस ख्वाबे ओके रहत, बस अरबपति, करोड़पति बनबे। सोचत बैठा रहा ऐसे। का बताई, अब हमरे कुछ समझे में नहीं आवत। अरे कस बेटवा, मोबाइल में का करता है? हाँ? मोबाइल में का करता है? अरे तू ना समझ जाता का? का? जौन करता है ना, हाँ, हाँ। हम ही जाने थे। अगर हम जौन करता ही, हाँ। वो हमारा, अगर हमारा बहुत बड़ा सपना है, अगर पूरा हो जाए ना, कोनो टेंशन नहीं। अब धनवान, मतलब, पैसा वाला मोबाइल में खुचुर खुचुर करत रहबे, ऐसे टेंशन दूर हो जाए। नहीं, जौन हमार काम है, कर लेब ना, हाँ। जौने दिन हमार सपना पूरा हो जाई ना, हिमा का, हाँ। सही बताओ तो गाँव में हमसे बड़ा धनवान आदमी केहू हइये नहीं। अच्छा, ऐसे जो खुचुर बुचुर मोबाइल में करत रहबे, जो कौनो में रास्ता ना लगबे, ऐसे गिरबे तो मुँह ना दँतवा टूट जाई सब। अरे काका, अपना समझबे, हम जौन करते हम ओकर समझाते हैं। कौनो काम देखते नहीं, बस वही मोबाइल में जौन आटे मोबाइल। खुचुर बुचुर। अरे बहुत बड़ा सपना वाला काम करता ही, सपना हमारा पूरा होइ जाई। अच्छा। हाँ, जा, जा ते। बस यह खुचुर बुचुर के है, और आगे काम नहीं बात। ए राजू! हाँ सेठ। राजू! हाँ सेठ। आओ बैठा। का हो सेठ? ई कहत है, हाँ। ऊ चिमिरखिया जौन आ रहा, जौन 2 लाख रुपया लइके बा। हाँ, हाँ। या 20-25 दिन बीत गया, या 20% जौन लइके अबे तक या पहुँचाए नहीं, कहे कि 10-11 दिन में पहुँचाए देब सेठ यार। नहीं देस का? नहीं, और 20-25 लाख पहिले कहा यार। तई सबका बियाज ओकर जोड़ डालो, कितना हो जाता? ससुरवा लइ जाता, हमारा पैसा पहुँचावे के कौन नहीं, और साहब ढोए पड़ा है। का सेठ, हम तो कहे पहुँचाए दे, हमसे एक आखर बताउबो नहीं बीचे में कि अरे हम ओरखत रहे कि अब पहुँचाए दी, तब पहुँचाए दी। ना, अगर हम घरे जाके बोले उसी लिया हुई। अरे देखत बताई कितना हो गया है पैसा? 20-25 लाख रुपया पहिले के रहन, वो का 10% पर रहन। पहले वाला सेठ बताओ तो। वो 25 लाख रुपया है, 10% पे है। 25 लाख, 2 लाख ही। हाँ, 2 लाख ही, ई यहाँ 20% पे। 20%। सेठ, ढेर बन जाता है। कितना बन जाता है? तो 94 लाख बन जाता है। 94 लाख? अरे यार, देख, जोड़ के बताओ तो ही। चल ओकरे घरे, चल आओ, चलिए ओकरे घरे बताई। और राम की मर्जी, इतना पैसा हो गया है। चल ओकरे घरे, ओकर घर दुआर, खेत बारी सब कब्जा कर। आवाज न दे। सब कब्जा कर तो बताई। लठियउबो करब हुआँ जाला से। हाँ, चल तो बताई, चल तो बताई। चलो। चला भैया, आइन गए, पहुँची नहीं आए है। आवा, चला। का सेठ? हाँ भैया। तू इतना इतना पैसा दे देते हैं। तो का करी, ब्याजू रुपया आटे, कौन मूलधन हमारे आटे? ये सब ब्याजू रुपया बाटे है। अरे ब्याजू बाटे, लेकिन चला, फिरे जाई। आवा। चला सेठ, चला, चला, चला जल्दी से। या पहुँच गया भैया, पहुँच गया है। चिमिरखी आवा। ए चिमिरखी। कबे? कबे चिमिरखी आवा? चिमिरखिया। यार राजू, कौनो भी आप बोलते ना। ए चिमिरखी। मैं तो दिखाता हूँ नहीं यहाँ। का भुआ? अहाँ नहीं का भैया? नहीं, यहाँ बैठा, बुलावत ही। हाँ, बोलाओ, बोलाओ, बोलाओ। बैठा सेठ। बोलाओ, तै जल्दी बोलाओ भैया। बैठा राजू। व्यवस्था ठीक ठाक जनाती आया राजू। ठीक है सेठ, लेकिन कहे से लिया कि आवत ही रहे होगा ना फिर। हाँ, गए थे, हाँ। के आए बा दुल्हन? पता नहीं किया, देखा बाबू। भैया सेठ जय राम। जय राम भैया, जय राम। और भैया? और ठीक है, कहाँ गा तोहार बेटौना चिमिरखिया? भैया काहे, का बतिया है? अरे बतिया तो पहले बेटौना बतौबा कि बतिया पूछत है? अरे भैया का बतिया है बतौबा, बेटौना तो कहूँ सार घूमत होई। का भा? अरे हमरे खिया तो 94 लाख रुपया लिया है। बाप रे, 94 लाख रुपया? हाँ, तय तू नहीं, 94 लाख रुपया लिया बा। अरे। तोहार लड़का। ई चलवा का करे के लइके, अरे राम को बेटा, हम नहीं जानित, आज हमका रुपया चाही। भैया सेठ, कहाँ से इतना पैसा देबै? ई हम नहीं जानित भाई। बाबू, सही बात तो कहा। ई हम नहीं जानित। हाँ, बतावा। एकदम से बेकार होइ गया था बेटवा। अरे, अब का बताई, हम इतना साला करोड़पति बनत बनत इतना कर्जा ससुरवा का, बार बार वही मोबाइल में सार कहा है, हम करोड़पति बनब, करोड़पति भैया। अरे, अब जौन आटे, अब कैसे करी हमका? देखा चाहे भाई। जैसे करा, पैसा सेठ चाही बस, सीधी बात तो हाँ, एक तो बेटवा गिरगिरा है, और ऊपर से तू जिन गिरगिराया, आज हमका रुपया चाही, 94 लाख रुपया। भैया सेठ, कहाँ से दे पाऊँ हम इतना, तो हमरे का है? हम नहीं जानित, आज हमका पैसा चाही। अरे भैया। 2 लाख रुपया। अरे सेठ भैया, तई समझा करा, तई गरीबो मनई के ध्यान द्या भैया। का समझाई बाबू, हमरे नैहरों से ले आए 1-1.5 लाख रुपया। देखिए, तोहार पतोह सही बात कहती है। अब हुआँ से नैहरों से ले आ। कितना समझौबा मनई के? अरे का बताई, आवा तो चिमिरखी के ससुर तो बताई दे। नहीं, सुनता है, फिर पैसा ऐसे डार फरिया हो सब, जब चाहे ले चला ही। नहीं भैया, जौन आटे, चला हम जहाँ जैसे करबै, धीरे धीरे भैया भर पाओ, इकट्ठा नहीं, ना। धीरे उरे नहीं सेठ, पैसा हाथ का हाथ ले। सीधी बात यह है। आज का आज हमका पैसा चाही, ना घर दुआर खेती बाड़ी सब एका हड़प लेबे। सब नामे करा, नामे अपने करवावा। अरे सब एका साइन करा। सेठ, ऐसे ना करा भैया, तई के रहम खाए सीख ले भैया। अब आवे दे ओका तो हम बताई, सारे घरे में रहाई न देब। बहुत रहम खाएन, बहुत रहम खाएन। मगर भैया जो रहते हम धीरे धीरे कह के तोहार लोग का चुकाई देबे पैसा। अरे कैसे धीरे धीरे कह के चुकाई देबे? वो कहे रहा लड़कवा तोहार, कहे रहन कि एका 10-11 दिन में दे देबे हो राजू। देखा तोहार सेठ हियाँ आवत है, कैसे रोवाई सुना, साला जाए पैसा उठा लिया भाई। हुआँ बेटवा गिरगिराए और हियाँ बाप गिरगिराए। हाँ। अरे साला बर्बाद कई देस, नाश कई देस, बतावा साला कहाँ करोड़पति बनत ही, करोड़पति। अरे 10-20 हजार का बात होते तो हम ओका छोड़ दे, जा, गरीब है। गरीब दुखिया है। अरे 94 लाख रुपये की बात किया है। मगर सेठ भैया हम एका नहीं जानत रहे कि सरवा ई सबसे पैसा ले ले साला। जब पहले छुट्टू छोड़े यहाँ तब पछताए का होई? अरे दुल्हन अब का बताई हम भैया, सेठ आवे जात हम ओका जौन आटे पूछी पाछी सारे तो बताई है। ये हम नहीं जानी, तो का बोलावा? का बोलावा, हम नहीं जानी। वाह, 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 घर में घुसुरा बा, घर में घुसुरा बा, हम देखे भाई। घर में कहो। तै देखा घर में है का भैया? क्या झूठ बोलता है? तै देखा है? आहे तोरन घर में। घर में का दुल्हन? अरे बाबू, घर में बिलार उलार होए, हम का जानी हम। अरे हम देखा था, खा, देखा पहले। आहे घर में जा देखा तो। तू झूठ जा देखा, जा देखा। भाई देखे राजू ना। बतावा, बिलार हमरे न जानब। अरे यार भैया। 94 लाख रुपयों का या घरे से निकरे आवत है। कब बे, पहले ही बताओ, सेठ के इतना पैसा ले आया ससुर, हमका बताया है कुछ कि मतलब लेते ही का करे पैसा ही? का बताई, तू पूछबे तोरे पर चढ़ बैठी है। ये तो हाँ बेटवा है, ऐसे बेटवा पैदा कीन जात है। अरे का बताई यार भैया, सेठ है रे, साला नालायक निकल गया, साला करोड़पति बनत रहा हरामखोर। कब है? का करे पैसा ताई? का करे पहले बताओ हमका, सारे बताओ नहीं तो का हम नहीं तो हो जावे ठंडा ससुर। हरामखोर नहीं तो इतना इतना पैसा सारे का करे? सारे आज के बाद से, आज के बाद से सारे हमरे घर से भाग सारे, निकल, निकल सारे, भाग सारे, भाग यहाँ से। ससुर हरे नहीं तो। अब तू चाहे लड़ा, चाहे झगड़ा, चाहे जौन कर से। हाँ। ए भैया, पैसा हमका चाहिए बा। हमका पैसा चाहिए, हम जानित नहीं कुछ। भैया, 94 लाख रुपया हमका चाहिए। देबै भैया पैसा, देबै, मान ला साला नालायकी करे पैसा ले। भैया, अब धीरे धीरे कह के देबै, हमका कुछ दिन समय दे दे। भैया हो, हाथ जोड़त है तोसे सबसे। सेठ भैया, तई तो एक महीना का समय दे जा, हम धीरे धीरे कह के भैया ना अगर दे पाओ तो फिर हमारा खेत बाड़ी ले ले है सब कुछ। पक्का? हाँ भैया, तई दे दे जा एक महीना का समय। चला ठीक है, बेटवा के देख लीन के बा, बपुओ के देख ले। चला ठीक है, चला ठीक है, गरीब है, गरीब है। चला ठीक है। हाँ साहेब। लेकिन वादा से मुकरा जिन। हाँ साहेब, सही कहा था। अरे सब तोका लिखे के पड़ी, जान लाई सब। खेत बाड़ी, घर दुआर सब लिखे के पड़ी। ठीक है सेठ, जा भैया। ठीक है, चलता है। चला, चला देख ले। चला। राम कुमार जी, इतना इतना का दुलहिन हो? ए दुलहिन, इतना इतना पैसा लइके तू दिहियो, हमका बतउबो नहीं भऊ, कितना इतना पैसा। हम तो अपन निकलवाए लेबै, तू जौन मान के बैठा ओका भरा, हमसे नहीं मतलब है। अरे तो खेतवा बारिया तो तू सब तोहरे तो वा, हमार का हुआ? भला बतावा ले, अब कहाँ से भरी भगवान हम? ऐसे भैया बेटवा द्या, मगर ऐसे नालायक बेटवा के जिद्दा। का बताई, 94 लाख रुपया हार गए। का बताई भैया, कुछ समझ नहीं आवत है। इतना कर्जा होइ गया, 94 लाख रुपये कहाँ से भरी? अब एक एक चारा है भैया, भूख भराई मर जाई, दई ना पाऊ हम इतना रुपया। सोचे रहे का होइ गवा का। भैया हरे, ई गेम में तो हम हार गए। कबो ई गेम आप सब खेलत ना जाया ना, जिस तरह हम रोवत ही ना, वैसे आपो सब रोई। नमस्ते।